बाबा, अब तू ही हमार कष्ट दूर कर सकत हो। हम सारी दुनिया घूम के लौटि आएन, कहूँ हमें सफलता नाई मिली है। अब तोहरा एकमात्र सहारा है बाबा। आँख खोलो बाबा, हमरे ऊपर कृपा दृष्टि डारो, नाई तो हम अब निराश हो चुका हन बाबा। हम दुनो जने बहुत कष्ट में हन बाबा, कौनो रास्ता निकाल दियो, कुछ देखाए नाई पड़त कौनो लंग से। हाँ, तो बिल्कुल सही जगह पहुँच गयो है बच्चा। यह दरबार में तोहार 100% कल्याण होई। बताओ, तोरे बिटिया का का कष्ट है बच्चा? तू तो ठउए साँझ कइ दियो हो बाबा, ये हमार मेहरारू हुए, बिटिया न हुए, हद भई नहीं कइ। ये देखो, यह मम्मा जो एकदम लोभ के डार था, शुरुआत खराब कइ दियो तू। अरे तो बच्चा, हम ध्यान में रहन। और दूसरी चीज, तोहरे दुनो प्राणी के उमर अवस्था में दुगुना तिगुना के अंतर है, यही नाते हम कुछ बिना सोचे बोल दिहन है बच्चा। ओकरे लिए तू बिल्कुल चिंता न करो, आपन कष्ट बताओ, का कष्ट है तुम्हें? कष्ट का तो कौनो अंदाजा हइये नाई है बाबा, कौनो सीमा नाई है। बहुत ज्यादा दुखी हन हम। हम बहुत प्रयास कैले हन, पिछले 7-8 साल से निरंतर प्रयास करित है, लेकिन हमें औलाद के सुख नाई मिलत बा बाबा। बहुत परेशान हन हम। कौनो मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा, धर्मशाला, कौनो स्थान नाई छोड़न जहाँ जाए के हम माथा ना टेकेन होए। कुल कुल कर्म कै डारेन, लेकिन औलाद नाई हो रही है। तमाम संपत्ति संपदा है, उपहर लोगन के बुरी नजर है और हमरे औलाद होइन नहीं रही है। कुछ कृपा करो बाबा, करो, नाई तो अब लागत है कि हम बिना औलाद के मुँह देखेन यह दुनिया से निपट जाब बाबा। ऐसा है बच्चा, कुछ भी आगे तंत्र मंत्र का उपयोग करे से पहले हमरे कुछ सवाल के जवाब तोहे देक पड़ी बच्चा। हाँ हाँ बाबा, बिल्कुल दियब, तू पूछो तो सही। सवाल ज्यादा नाहीं, एक्कै दुइ सवाल है। जैसे कि पहला सवाल ये कि तोहरे दुनो प्राणी एक्कै स्थान, एक्कै घर में रहत हो कि अलगे अलगे रहत हो? दूसरा सवाल, दुनो प्राणी के बीच में प्यार मोहब्बत बरकरार है कि हरदम झगड़े कल्ला लाग लपटियान रहत है? हैं? यका बताओ हमें। नाहीं नाहीं बाबा, हम सब एक्कै स्थान पर रहित, आलीशान कोठी बनी है हमार, वहीं मा हम दुनो जने रहित है। और झगड़ा कल्ला के तो बात कौनो गुंजाइश हइये नाहीं है। बड़ा प्रेम मोहब्बत है हमरे दुनो जने के बीचे मा। एकरे बादो हमें सफलता नहीं मिल रही है बाबा। हम बहुत ज्यादा दुखी हन, जान लो कि औलाद के मुँह देखे खातिर हम कुछ भी कर सकित है बाबा। नाहीं नाहीं बच्चा, तोहरे लगन और मेहनत पर हमें कौनो शंका नाहीं है, बल्कि हमें पूरा भरोसा है, विश्वास है मन मा कि तू आपन 100% परिश्रम कर रहे हो। लेकिन अब सफलता न सफलता के बात यस है, जैसे कोई भी दवा आप मार्केट से लेते हैं तो उसका एक एक्सपायरी डेट होता है। एक्सपायरी डेट के बाद वो दवा काम करेगी कि नहीं करेगी, इस पर कुछ भी कहना संभव नहीं है। कर भी सकती है, नहीं भी कर सकती है, वही हालत आपकी है। समझो कि नहीं समझो? नाहीं बाबा, समझन तो नाहीं, बिल्कुल नाहीं समझन, ई बात हमरे ऊपर से निकल गया सर्र से। बाबा लयपरन दास शंकर कल्याणी के आधा से ढेर बात लोगन के खोपड़ी के ऊपर से निकल जात, जैसे तोहरे निकल गए है। कहे के सीधा साधा मतलब ई है कि तू जितना प्रयास कर सकत रहो, कुल कर डारे हो, कुछ बचा नाहीं है, कुछ भी नाहीं बचा है। हर तौर तरीका अपनाए चुका हो। तो अब यह स्थिति में तोहरे प्रयास के समय सीमा समाप्त हो चुकी है, बल्कि तोहरो समय सीमा अब नजदीक है। पता नाहीं है कि कब तोहार टिकट कट जाए। तो अब तू प्रयास न करो, बंद कर दियो। अब हमें प्रयास करे दियो, खाली 15-20 दिन, एक महीना प्रयास कर लिया, तू सफल हो जाबो। बिल्कुल, वमहन कौनो गुंजाइश हइये नाहीं है कि तू सफल ना होबो। यस बात है बाबा, तो तू चूको ना, तत्काल आपन प्रयास शुरू कर दियो। अब कुछू करो, हमें जल्दी से जल्दी एक ठो औलाद मिल जाए कौनो रकम के, बाकी हम कुछ भी करे के तैयार हन। हाँ बाबा, जितना धन दौलत रुपया पैसा लागी हम लोग कुल खर्च करब, बस कौनो मेर ई हमार फरियाद पूर कर दियो बाबा। बच्चा, धन दौलत के नाव लेके तू बाबा लयपरन दास शंकर कल्याणी के अपमान करे के प्रयास बिल्कुल न करो। बाबा धन दौलत मोह माया से बिल्कुल बहुत ऊपर उठ चुका है, एकदम दूर दूर तक कौनो संबंध नाहीं है ओकर, मोक्ष के करीब पहुंच चुका है भाई। तो ई धन दौलत का जिक्र बिल्कुल करही के जरूरत नाहीं है। जवन करे के जरूरत है उ है विश्वास। खाली विश्वास किहे रहो, एकदम आंख मूंद के भरोसा करो कि जवन बाबा लयपरन दास शंकर कल्याणी कहिन है उ हइके रही। एकरे आगे हम्मे करे के है, तोहे कुछ नाहीं करे के है, तोहे तो खाली बैठ के देखे के है कि हम का करित है। तो हमरे लिए का आदेश है बाबा? तोहार काम थोड़ा जटिल है बच्चा, तोहे संतान के प्राप्ति के लिए बड़ा कठिन परिश्रम करे के पड़ी। हम कुछ भी करे खातिर तैयार हन बाबा, तू खाली बताए भर दियो। बच्चा, तू यहीं हमरे आश्रम से पदयात्रा प्रारंभ करो और 3555 किलोमीटर का पदयात्रा पूरी करने के बाद तुम नेपाल पहुंचोगे। नेपाल के आखिरी छोर पर एक ठो नदी बहत है, ओकर नाम है काली नदी। वहीं से 51 लीटर पानी भर के और वापस हमरे आश्रम पर आओ। वही पानी से तू अपने धर्मपत्नी का नहलाए देबो, तोहार मनोकामना बिल्कुल पूर्ण हो जाए, वहन कौनो संदेह नाहीं है। और हम प्रयास करब कि तुहें एक नाहीं बल्कि दुई पुत्र के प्राप्ति होए, ठीक है? अरे बाबा, पदयात्रा तक तो ठीक है, कौनो न कौनो मेर गिरत परत पूरा कइ लेब, लेकिन 51 लीटर पानी वह नेपाल के आखिरी छोर से तोहरे आश्रम तक, वहीं रस्तवा में हमार कबर बन जाई बाबा। कौनो थोड़े हलुकहर काम बताए देते हो, ई कौनी मेर संभव है? हम 74-75 साल के बाटेन, उमिरिया के तो तुहें थोड़े ख्याल राखे के चाही बाबा। 75 साल पर जब बियाह किया रहा तब का सोचे रहा, बड़ा मौज रही जिंदगी में, हैं? यह हमार मनसा है कि तू रस्तवे में जाओ, खर्च होइ जाओ, तोहरेन संपदा पर तोहरेन मेहरारू का लइके हम मौज करी। कुछ कहे है का बाबा? अरे नाही बच्चा, हमें जौन कहे के होई तौन हम बुलंद आवाज में कहब। बाबा लहपरन दास सकल कल्याणी कब्बो कोनो बात धीरे बोलते नाही है बच्चा। दूसरी चीज, जैसे 75 साल पर तू बियाह कैले हो, वहाँ तक तोहरे बस में रहा, वका करे में कौनो दिक्कत ना रही, तोहरे धन संपदा तमाम बा, एक ठो ना दो चार ठो कैले हो। लेकिन अब यह उम्र अवस्था में संतान के जौन तू मनसा पाल लिहो, वो बड़ा दुर्लभ काम कर डायो है। अब ई मनसा पूर करे के लिए तुहें अथक परिश्रम करे के पड़ी, घोर तप साधना करे के पड़ी। अबहीं बड़ा शुभ मुहूर्त चल रहा है, तू यही लगारे पदयात्रा प्रारंभ कर दियो, जैसे पूर होई तोहार कल्याण हो जाई बच्चा, साक्षात परमात्मा के दर्शन हो जाई, बैकुंठ हो जाई तोहार। अरे नहीं बाबा, कहाँ से बात करत हो? हम मरा नहीं चाहित है। हम अपने लड़िका का खिलाए के, ओका थोड़ बहुत पाल पोस के बड़ा कई के मूड़न उड़न कराने के बाद मरा चाहित है भाई, नहीं मरा चाहित। बैकुंठ वैकुंठ का इंतजाम न करो बाबा। तो गजब मूरख हो बच्चा, कहाँ के बात कहाँ लगा दिया थो। हमरे बैकुंठ के मतलब जब संतान के शकल तू देख लेबो तो तोहार बैकुंठ है समझो। यह अवस्था में संतान का प्राप्त करब कोनो मामूली चीज है? ऊ उतना कठिन है जितना परमात्मा के साक्षात दर्शन करब कठिन है। हाँ, सही तो कहत बाटे बाबा, तो तू विलम्ब न करो, अब यही लगारे यहीं से कूच कई जाओ। रुपया पैसा धरेन बाटे, कुछ हेरे थोड़ा है। पद यात्रा कहिन है बाबा, तो पैदर ही जाए के है, नाहीं कि जाओ फ्लाइट पर बैठ के सन्न से पहुँच जाओ। पैदर ही पैदर जाओ और पूर कई के आओ, तब तक हम 1-2 महीना बाबा के सेवा में रहब। मेहररुआ तो आवश्यकता से ज्यादा समझदार है, हमार मनसा अपने आप पढ़ लेस। धन्य हो प्रभु, परमात्मा की जय जयकार है, हमार मनसा भगवानो समझ जात है। ठीक है बाबा, हम तो अब चलित बाय, लेकिन इनका तोहरे शरण में छोड़ के जाइत है। काहे से घरे छोड़त तो खतरा से खाली नाई है। सब अटीदार पटीदार नात रिश्तेदार हमार वह संपत्ति है, ताकत रहत है हरदम। वही खातिर जब इन्हें केहू कुछ कह दिस तो हमार जान लियो दुनिया खत्म हो जाई। तब इनका ख्याल रखियो, अब हम जैसे लौटब तैसे सीधा यहीं आइब। हे बच्चा, कैसी बात कर रहे हो? यनका ख्याल राखब हमार परम धर्म, परम कर्तव्य बन जात है आज के बाद से। तो ओकरे लिए तू बिल्कुल बेखबर होई के जाओ। हमार जीव चला जाई, लेकिन इनके ऊपर आँच ना आवे देब, समझो? जाओ, जाओ, जाओ। हमरे बाड़े पता नहीं कहाँ होइहैं, कौने हाल में होइहैं। हमें उन्हें इतना नहीं मारे के रहा, बहुत बड़ी गलती हो गई हमसे। अब हम का करी, कहाँ हेरी? हे भगवान, हमरे बाड़े का कौनो मेर वापस ले आओ भगवान, हमें बड़ा तकलीफ है। जीजी, कुछ दाय उपाय करबो कि ऐसा रोइबा गायब करबो? हमार तो कहब कौनो ओझा गुनिया से भेंटाओ, वोसे आपन तकलीफ कहो। ये सब बड़ा जानकार होत हैं जीजी, कुछ न कुछ उपाय वो निकाल दे हैं, जैसे बड़कन वो चलावे। नहीं, हमें तो नहीं लागत है कि अपने मर्जी से वो लौटी है। अब की तो उन्हें बहुत मार दियो रहा जीजी। कहाँ जाई बहिनी, हम तो केहू जानता नहीं हन, कबो काम लगबे न कीस ओझा गुनिया के। ओका खातिर तू परेशान न हो जीजी, हम एक जने बाबा का जानित है, कुसमी जंगलवा में बैठत है, बड़ा सिद्ध पुरुष बाटे वह। हम सुने न धन वन एकदम छूते नहीं हाथे से, एक्कौ रुपया नहीं लेते, बस अखिया मुने मुने कुल बताए देत है। और जेका जवन कह देत है तौने होत है जीजी, वनही के लगे तू जाओ। ले चलती बच्ची, तनिका हम्मे वनही के आगे आपन दुखड़ा कहित, और उतना हमरे दिन रात चैन नहीं पड़त बाय पाड़े के बिना बच्ची। हाँ तो देर न करो जीजी, चलो यही लगारे चलो, चलो। बाबा हमरे ऊपर कृपा करो बाबा, हम बहुत दुखियारी हन, हमार आदमी सालन से घरे लौट के नहीं आए हैं, बहुत कष्ट में हन बाबा। कर्कश आवाज तो सुनी सुनी लागत है। हाँ, ये हमरे मन फैलिन का आवाज हुआ, इतना खतरनाक बोली बानी हम कैसे भूल सकित है। गजब बाज गन, पहचान न लिए कहूँ हमें दाता, नहीं तो अब कुल गुड़ गोबर हो जाए। हे दुर्गा महारानी, राखो पत पानी, अब तोहरन हाथे है देवी भवानी, जब कहूँ पहचान लइ गए हमें तो हमार सालन के मेहनत माटी में मिल जाई। बाबा आँख खोलो, इनके ऊपर कुछ कृपा दृष्टि डारो बाबा। ये बहुत दुखियारी आत्मा है, सालन से बहुत परेशान है। इनका आदमी घर छोड़ के चला गया है, लौट के आवत नाई बा। अब तू ही कुछ के मंत्र मारो बाबा। तोहरे तो इंतजार करत रहन हम, तो कम से कम शरण में आयो तो हमरे। गजोधर पांड़े रहत तो तुहें हम कुछ नहीं कह पायन, लेकिन बाबा लयपरन दास के रूप में तुमसे जो चलनी में पानी न भरायन तो कुछ करबे न किहन हम। जवन कुछ कहो तेका जोरे जोरे कहो बाबा, हम बहुत तकलीफ में हन, हमार तकलीफ दूर करो बाबा। अरे नहीं मूर्ख महिला, कैसी बात कर रही हो तुम? तुमने अपने पति के ऊपर बहुत अत्याचार किया है, उसको बहुत प्रताड़ित किया है, वो सुख से नहीं गया है तुमको छोड़कर। जब बहुत दुखी हो गया है बेचारा, पूरे शरीर में तमाम दर्द उत्पन्न हुआ है, तब वो तुमको छोड़ के गया है। अब वो जल्दी से नहीं लौटेगा। यस ना कहो बाबा, कुछ जुगाड़ जुगुत लगाओ बाबा, जौने लौट के चला आवे, हम बहुत तकलीफ में हन बाबा। हाँ, अब तू लाइन में आयो है। अब जतना जतना तू हमरे साथे किहो है 17 साल में, एक एक के गिन गिन के बदला लेब, ओकरे बाद तुहें हम छोड़ब। गजोधर पांड़े होई, कोनो हल्का फुल्का मनई थोड़ा होई। का कहत हो बाबा? तुम्हारी समस्या ही यही है कि जौन चीज वो बेचारा करता था वो तो तुम जानती ही थी, जौन नहीं करता था, मन में सोचता था, उसको भी तुम पढ़ लेती थी और इसीलिए उसको तुम बहुत प्रताड़ित किया है। यही दिक्कत है, सबसे बड़ी दिक्कत यही है। और इसके लिए तुमको प्रायश्चित करना पड़ेगा, बहुत लंबा चौड़ा प्रायश्चित करना पड़ेगा, तब दोबारा से वो तुमको लौट कर मिलेगा। तू जौन कहबो बाबा, हम तौन कर डारब, खाली हमरे पांड़े जी हमें मिल जाए, हम बहुत तकलीफ में हन बाबा। हाँ मिलेगा, बिल्कुल मिलेगा, उसमें कोई संदेह नहीं है, लेकिन इसके लिए तुमको बहुत परिश्रम करना पड़ेगा। बताओ बाबा, हम कुछ भी करब, खाली पांड़े मिल जाए बस। हाँ, तो आज से प्रारंभ करो। यहाँ से अयोध्या नगरी 51 किलोमीटर की दूरी पर है। एक घड़ा ले लो और रोज सवेरे 5 बजे सरजू के तीरे से एक घड़ा पानी भर के लाओ और बाबा लहपरन दास सकर कल्याणी के पैर धो। ओकरे बाद बाबा वही घड़ा के पानी से नहाइहैं। लगातार 101 दिन तक जहिया नहाए पूर कैले हैं, तहिया तोहरे पांड़े तोहे मिल जइहैं। ठीक है, जाओ अब, जाओ, अब कोई सवाल नहीं पूछना है, जाओ यहाँ से। ठीक है बाबा, तू 101 दिन नाई, 4-6 महीना नहाए लियो पानी से, हम तुहे नहुआइब, रोजे नहुआइब, बस खाली हमरे पांड़े का बुलाए लियो बस। मूर्ख औरत, तुम बाबा लहपरन दास सकर कल्याणी की बातों पर संदेह कर रही है। अब चली जाओ तत्काल यहाँ से, नहीं तो श्राप दे दूंगा, भस्म हो जाओगी अभी। जाओ, पानी लेकर आओगी, उसके बाद बात करेंगे। ठीक है बाबा, जाइत है, कालिन से शुरू कर दिया।